बहुत बढ़िया समय पाएन है, मोटकी देखात नाई है। आज एकरे दुआरे पहिया हम फूल पाती ढरकावन चढ़ाई के निकल लेबै। ई भतार कटी बहुत कचुआई है, जौने से तबाह होइ जाए। अब तू सब देखत जाओ भैया बहनी लोग, इनके लिए इतने बहुत होई गवा। अब जौन हम किहन है, उतने में इनके भूसी टाइट होई गवा। ये जानत हिन कि हम बहुत बड़ी दबंग हन, लेकिन हम इनहू से बड़ी दबंग हन। अरे हम टटकही दबंग होई, टटकही। इन्हें टटका कइके देखो कैसे मारे डारित है। अरे हे, हे, के रहे हो, के रहे हो? अब के हुआ दखिना लंगिया भागा जात हो? रुके रहा, तब्बे बताई थे तहार। कौन रही उ भतार काटी? ओका हम चीन्ह नाई पाएन, बहुत दूरे खड़ी रहन, नाई तो जान पाई थी कि कुछ का धरे उठावे आए रही, तब ओका हम बताई तो ओके मुड़वा बरवा कुल नोच लेई, ओका खड़े चीर फाड़ डारित। हाँ? अरे ये हमार दइउ, ई कौन भतार काटी उत्तर दक्षिण होई गए, मरि गए, जौन हमरे खटियो पे मेर कइके टटका चली गए। अरे दादा, उ मरि जाए, ओका चियारी रोपी। अरे ए चिंकी के बप्पा, ई देखो अपने द्वारा का होई गवा है, कौनो भतार काटी टटका कइके चली गए है। अरे ओकर नास निर्वंश होई जाए, ओकर चियारी रोपी, उ भतार काटी देखो का कइके गई ही, ओकर बिटिया दामाद मरि जाए। अरे का भय, काहे चिल्लाए जाती हो भाई? काहे नटैया अपन चीरे डारती हो? धीरे बोलो, तनी सुन लेइत है, झूठे बोलबू पियास लागी। का भय, काहे चिल्लाती हो? कौन मामिला होई गए? अरे तू नटैया चीरे कहत हो? अरे उ भतार काटी मिल जाए जौन कइके गई, तो ओके हम टंगरिया चीर डारी। अरे का भय, कुछु बतैबू, काव कइके गए है? काहे झूठे अपन गटैया झुरवाए डारती हो तुहू? अरे खिलावन के पूत, अनहराई गए हो तू, अखिया तहार फूट के बह गए है। अरे वही खटियो देखो, केहू उत्तर दक्षिण होई के चला गए है। अरे ओकर टिकठी रोपी, खटियो देखो, केहू टटका कई गए है, टटका, जो तोरे देखात नाई। अरे देखत हो, अरे देखो केस अपने खटियो पर मर के गए है। मारे है एकदम से कचुआई दिहे है गौवा वाले, जो जानी पाइत के हुए तेकर गणासा लेके तेकर गटइये बाल देइत, तेका हम जुरते बाल देइत, मरे जिए के न डराइत, चाहे हम फांसी मुकदमा होई जात, लेकिन हम तेका बाल देइत, छोड़ी त न तेका। कवन धई के गए है रे, कवन धई के गए? तू बताओ हम्मे, कवन धई के गए है? जाई तेका मार के लाठी तेकर मुड़वे दुई खोल आई, तेकर मुड़वे खोल देब, रंग दिए तेकर मुड़वा जानी पाई के धरी से। रहा नाई, उ कौनो भतार काटी रही, जौन अपने खटियो पे कइके गए। हम ऊपरा से आवत रहन, ओका देखेन, उ पता नाई काव किहिस अपने खटियो पहिया, और वही दक्षिण अलंगिया भगते गए है। करे मोटकी, ओकर मुँहा नाई देख पायू तै? अरे चिंकी के बप्पा, हम वही ऊपरा खड़ी रहन, ओका हम बराबर देख नाई पाएन, चीन्हू नाई पाएन कि उ के रहा। अरे जो जानी पाइत कौन हरामखोर रही, कौन हरामजादी रही, तो ओकर झोंटवा पकड़ के बहाई देत, मरहू जिए के न डराइत। न डराइत कि हम हत्यारी लागे, ओका खड़े फाड़ देत, खड़े। हरामखोर कहूँ के, का जनी के मरि गए है। अरे बड़े जने, का बात होई गए? कौन मामला बाझ गया है? ई केका गरियावत है मेर तू? तुसे का बताई बहनी, देखा तू हमरे खटियो का जनी के कई के चला गए, मरि गए, जैसे हमार हंसत खेलत परिवार देख नाई गए, अपने घर के भूत बरम हमरे दुआरे कई के चला गए बहनी। अब हमार परिवार कौन में रहे, पता नहीं का हुए। का भय रे चमेलिया, केस तू थरियवा देखते मन परेशान होई गयो, कौन मामिला होई गए? तुसे काव कही बड़े जने, एक जनी हमार मौसी रहीन, उनके बिटिया के बिटिया घरा ऐसे टटकवा केउ कई के चला गए रहा। घरा भर परेशान होई गए रहे बड़े जने, तुसे काव कही, उनके घरा भरे कही मरब जियब लाग गए रहा। तब का भय रे चमेलिया, वो सब कैसे बचे? अरे तुसे काव कही दीदी, वह घरा भर बहुत दौरे, का जनी कतरा ओझा लगे गए, का जनी कतरा मौलाना लगे गए, कम से कम 20 ओझा लगे गए और 20 मौलाना लगे गए, लेकिन केहू बताए नाई पाए दीदी कि का हुए। एक जने बहुत पहुँचा हुआ साधु रहे, वही बताइन कि तोहरे घरा केहू जिन कई के चला गवा है, जिन सिद्ध कई के। ऐसे किहा रहा दीदी, ऐसे। हमहू लागत है कि तोहरे घरा केहू जिन सिद्ध कई के चला गए। सुनत हो चिंकी के बप्पा, अरे सुनत हो, देखो ई काव कई के चला गवा। हमार हंसत खेलत परिवार जेका देख नाई गए, और हमार मारिस घर सत्यानाश कइ दिहिस। अपने घर मा चारे पांच परिवार है चिंकी के बप्पा, और उन्हों सबका केहू कुछ हो जाए तो का करबे हम सब? ए साइड घर मा रुपयो पैसा नाई है, कहाँ 2 रुपये धूप पे काव करबे? अरे मारो, यस केहू का अनभल नाई किहे है कि भगवान हमारा अनभल करिहैं। वाह, ऊपर जे बैठा है, ते कुल हिसाब लिखा करत है, खाली बोलित पटपटाइत है। मनक पापी नाई है, केहू का आज तक अनभल नाई सोचेन, केहू क बुरा नाई सोचेन, केहू क बुरा नाई सोचेन। और तू सोचत हो ते के, कई के गए बाय अपने घरा, ते सुखी बाय, ते सुखी नाई है मोटका, ते सुखी नाई है, ते परेशान है, ते परेशान है, ते परेशान है। अपने घर के दुख, दलिद्र, भूत, प्रेत, बरम लायक अपने घरे कई के गए है। ते दुखी रहत तबे तो ई कुल करत है, सुखी से केउ नाई करत। और ई न जानो कि ते ई कुल कई के हम्मे डरवाए ले जाए, हम्मे डरवाए नाई पाई। जौन मौलाना और पंडितन के लगे जाए के परी, कुल जगह दौड़ब, जौन रुपया लागी तौन खर्च करब, और रहि गए रुपया के बात, एक आध बीघा बेच डालब सारे कहिया। अपने परिवार से बड़ा कुछ नाई है, जानियो, परिवारन से बड़ा कुछ नाई, वो जौन रुपया लागी कुल खर्च करब। हे भैया बहनी लोग, अब तोहरे सबके सहारा है हम सबका। तुही सब कौनो मेर भगवान से प्रार्थना करो कि हमार घर परिवार बच जाए। और हाँ भैया बहनी लोग, तोहरे सब में से जो केहू जानत हो कि के कई के गवा है, तो कमेंट में जाकर नाव जरूर बतायो।